इहे तो हम चाहत रहन कि पैसवा ना देक पड़े। हाँ, अब खुश ही हो? हाँ। हाँ, तो अब खुश रहो। खुश तो है ना, अब लागे लागे कि हमार कहा करत हो। हाँ भाई, अब जवन तू कहबो वहै हम करब। पैसा लगाओ, प्रधान जी बैठा है, गवाही हम दिया। तू के फंसाई दिया। हमें का फंसाई दिया? के करा? के? हम ही कह दिया। ज्यादा हम बोलित ना है ना, मेहरारू के मुँह हम कम लागित है, नहीं तो जवन झापड़ मारित कि अनराई जाती हो अब्बे तू। हे भैया। का अम्मा? कही था 3 महीना रह गया बिहाए कहीं है। हाँ। तो हमें बड़ी टेंशन है भैया। काहे टेंशन है अम्मा? 4 लाख रुपया लागी। ओहो, 4 लाख लागे चाहे 10 लाख लागे, जब ठाना गए तो करा जाए, तो टेंशन काहे लियत? टेंशन काहे न लेई भैया, दुनिया भर पैसा लागी। अरे भाई, शादी ब्याह में पैसा लागत है, काहे परेशान होती हो अम्मा? हाँ, होई आराम से। और बेड वेड हम देख आयन हैं। देख आए हो? हाँ, बेड नीक है। नीक है? कै रुपया मांगत? वके बेड रही और वॉशिंग मशीन, इलेक्ट्रिक सामान है कुल। हाँ। और फ्रिज, कूलर। हाँ। कुल सामान के 1 लाख रुपया बैठी, खाली सामाने के। अच्छा। ठीक है, तो कौनो दिक्कत ना है, जब कुल रही 1 लाख रुपया तो वैसे लागी अपने। अब कहूँ बनवावे जाबो बेड वेड तो 40-45 हजार वैसे लागत। और भैया गाड़ियो मांगिन ही। ठीक है महतारी, देखो वो तो आज के रेन केन है, ठीक है, देख पड़ी गाड़ी वाड़ी। और तू टेंशन ना लियो। भैया, चाहे जौन गाड़ी दे दो, बात ना है, लेकिन वह सभी एसपी साइन मांगे हैं। अरे भाई, चाहे जवन गाड़ी हुए, ठीक है, जवन मंगिहे जवन दिया जाए। ठीक है, और का भैया, तो रुपया पैसा के व्यवस्था किहे रहे। हाँ, व्यवस्था हो जाए, तू टेंशन ना लियो, तू आराम से घरे रहो, ठीक है? ठीक। घर के काम देखो अपन। ठीक। हाँ। बहार भई बहिनी? बहारी थ अम्मा, का भा? तोहरे बूढ़ा के फोन आवा रहा, काहे नहीं बतुआत ही? तो का अबहिन से बतुआई अम्मा, जब शादी ब्याह होइ जाई तब बतुआब, अबहिन खाली तीन। आजकल सभे बतुआत हैं, बतुआवा करो। सभे बतुआत है, हम नाई जानी थ, अब्बे बतुआई उतुआई। हाँ। उल्टा सीधा कुछ मुँह से निकल जाए, लड़ाई झगड़ा हुआ तो वो कहिए कि अस नाई वस बेइज्जती हुई, तो शादी ब्याह होइ जाई तब बतुआब, हम नाई बतुआब, जानियो। मानी लड़को से ना बतुआओ, अपने बुढ़िया से बतुआई लिया करो। कौनो ओरहना है? ओरहना ना है, हाल चाल पूछे खातिर लगावत है तो बतुआए में कौन दिक्कत है? तो तू हाल चाल बताई दिया करो। मैं कहत ही हम अपने पतोहिया से बतुआए, हम तो बतौते हैं हाल चाल। हाँ, ये भाई बहुत मोहात ही, जब हुआँ जाब ना, हाँ। तब रोज लड़ाइये करिहैं, ठीक है? ना लड़ाई करी, देखे में तो बहिनी सीधी देखात ही, इतना मोहात ही, कहत ही हमें पतोहिया से बात करा, हमें बात करे के, तू बतुआते नहीं हो। चलो ठीक, हम बतुआई लेब, बतुआई लिया। हाँ, तो बतुआई लिया। हाँ, ठीक है। बड़ी मोहगर हैं। का करत हो? बैठा हन, का बे, बन गा खनवा? हम खाना वाना ना बनइबे। ई का? हमें लइके चलो, हमार नैहरे छोड़ के आओ। तोरे नैहरे छोड़ के आई? हाँ। मने का होई के बा, तू का हम नैहरे छोड़ के आई? करकच के आवे ही। आओ, करकच करे हम। हमें लेके चलो, छोड़ के आओ नैहरे हमरे। आखिर भाई हम शादी ब्याह ठाने हन घरे, 3 महीना शादी बचा है, ओकरे बाद में तू नैहरे भाग भाग जाबो तो कैसे काम होई? यही तो कहे थे सदिया ठाना, ये तो कहे लेके चलो छोड़ आओ। तो तू का सदिया से कवन दिक्कत? तोहरे अम्मा का, तोहरे बहिनिया का गुलाम बन के ना रहब, ठीक है? लेके चलो कह के आवो। भाई गुलामी वाला कवन बात है? तोसे कवन गुलामी वो सब करवावत है? पूरा घर के काम हमीं से करावत है, कोई करत नाही। देखो बहिनिया जब तक ही, जब तक तो जान ले वो करत ही, थोड़ बहुत जौन करत ही, ना रही तब तो तोही करे के है ना। ना, हमें लेकर छोड़ के आओ। भैया देखो, करकच ना करो, ठीक है? वो हमार बहिन हुए, शादी ब्याह में इतना रुपया लागत है, हमें हर चीज के व्यवस्था करे के और टेंशन रहत है, ठीक है? तुका पैसा तो लगावे के ना है। तोहार तो लागी, हमार नाहीं लागी तब? हाँ, तो हमार लागी भाई, तुम्हें कौन दिक्कत है? है दिक्कत ना, पैसा तुहीं तो देबो। हाँ, तो हम ही देबो, वो हमार बहिन ना हुए? हम तोहार मेहरारू ना हुई? अरे भाई, मेहरारू हो तो मेहरारू निहायत रहो ना। तब और का करे खात हनी? तो कही थी कि लेके चलो छोड़ के आओ, इतना पैसा लागी। हाँ, तो पैसा लागी, हमार लागी, तू ओकर टेंशन न लियो, ठीक है? तू करो और खाओ, खाली रहो। ना, हमें लेके चलो छोड़ के आओ, मेरे नैहरे। हम ना ले जाए पाए भाई, आखिर तू काहे करकच ठाने? का करकच? हम बोले थे जन करकच लागत है तो है? बिल्कुल लागत है। हम मांगे पैसा तो ना देबो। ना देबे? हाँ। मने तू ऐसे ही रहती बिना पैसों के, बिना खर्चो पाए? खर्चा भर दिया तो कुछ लेके अत्ती दिया था। अब तोका काव चाही भाई, बियाह ठाना है, अब तोका काव चाही यही बीच में अड़ंगा डाले? हाँ? ना, हमें लेके छोड़ के आवो। तुका का चाहिए? देखो, शादी ब्याह है भर हम कहूँ ना लेके जाब, ठीक है? और ना कहूँ आवे के ना जाए के। काहे? हाँ, कहूँ ना आवे जाए के। हमें लेके चलो, छोड़िया, तू ना आयो, वहीं रहो। ई काहे भाई, बियाह ठाने आन हियाँ, बताओ, तू का कहती हुए रहो? यहाँ रहबो तो पैसा ज्यादा लगावे के पड़ी। अब हम अकेले हन तो भाई लगावे के पड़ी, अकेले हमार बहिन, अकेले हम हन। तब बूढ़ा बुढ़ऊ लगइहैं। अरे भाई, बूढ़ा कहूँ कमाए जात ही अम्मा? बुढ़ऊ तो कमात है। हाँ तो कमात हम, कितना कमात? तो जितना कमात उतना लगइहैं। अब तू दिमाग ना खराब करो, जाओ करो, खाओ, रहो घर मा चुपचाप, ठीक है? वहाँ नैहर के जिद ना दिखाओ। ना, लेके चलो। मूड ना खराब करो, जाओ, नहीं मार पीट जाबो, जाओ। वही तो हम चाहे थे कि तुम्हें मारो पीटो, हम चले जाई नैहरे। अच्छा, अच्छा। हाँ। मारे पीटी तू नैहरे चली जाओ। तब का, और जाके वहाँ केस कइ दे, बाझा पड़ा रहो, शादी ब्याह वैसे वैसे रह जाई। तू का करा चाहत हो आखिर? तू अपने नैहरवा बतवात हो तो हमें लागत है वो सब यह सिखावत है। वही सब ना सिखावत, तार चलैया देख के वो लागत है। तू जाओ देवी जी, यहीं से जाओ। हाँ, जाइत है। और लइका चलो छोड़ के आवो। हम कहूँ ना ले जाबो, ना जाए के है। ये का है? हाँ, हम ना जाब। लइके जाए के पड़ी, तू ना लेता हम माछी लइके जाए, हम तो जाइत है। जा, तू हुआँ बड़की ज्ञानी बनी हो। जब नैहरे बतवाए लागत ही तो ऐसे इनके नैहर वाले ज्ञान बांटत। हे भाभी। का? भैया से का कहत रहे हो? का कहत रहे? कहत रहे, लइके चलो नैहरे, हमरे छोड़ आओ। अच्छा, बहाना ना बनाओ भाभी, ठीक है? जौन तू कहत रहे हो ना, सब हम सुनेन है, ठीक है? सुन के का करबो? कुछ करब नाही। और हमरे अभी माई दादा मरा नाही, सब जिंदा है, ठीक है? तू तो माई दादा बैठा है, तो माई दादा तहार लगइहैं। हाँ, तो लगइबे करिहैं, वो हमार भाई हुए, ठीक है? तो भाई हुए तहार, तो हमारा आदमी हुए, ठीक है? तुमसे पहले हमरे ही लोग रहन। आज जौन तू तू तो चली जाबो अपने घरे, हम ही जिंदगी भर उनके साथ रहबे ना। तो जिंदगी भर रहबो तो वो शादी ब्याह में खर्चा कइ दिहे तो ओकरे ऊपर केस लगवाई देबो तू? हाँ, हम केस करा देब, अगर 1 रुपया शादी में तोहरे लगाई दिहे तो हम केस कराई देब, वो चली जब नैहरे। लागत है ऐसे तार भौजैया होइहैं, ऐसे सिखाए होइहैं तोहरे भैया का, तब तार शादी ब्याह ना करे होइहैं ऐसे हमरे अभी भैया। हमरे भैया के शादिये नहीं भय, ठीक है? ठीक है, ठीक है, बतावत हो। आए जइहें तब पता चली। हम कुछो मांगब तब ना दीहैं, तोहरे शादी में पैसा ढेर लगइहैं। और जब कुछो कहा दइ दियो तब ना लइके दिहे, कहे पैसा में ना, शादी में कहाँ से निकल आई? अरे ओ भाई, हमार भाई ना हुए, हम उनका बहन हुई, ठीक है? तो तहार भाई हो तो हमरो तो आदमी हुए, हमको तो खर्चा पानी दिए के चाही। तो तुहका काव नाई मिलत है, काव नाई मिलत है घर में रहा? कहेन चला साड़ी लाई दिया, महंगा रहा, नाई लाई के दिन, कहिन इतना पैसा नाई है। ऐसा तो नाई कहे होइहैं, ठीक है? ऐसा ही कहिन ना, 400-500 के लिए तो लाई दी है, हाँ। और 3-4 हजार के लिए तो कहे महंगा है, और शादी में कितना लागी? तब तू नहीं देखा, तू शादी ठना है, ओमे खर्चा ना लगी? तो कह दे, लइके चलो, छोड़ के आओ। छोड़ के चला आओ, नैहरे जात ही, ठीक है? जाओ तू, और ये का धमकी ना दियो, ये माई दादा बैठा है, शादी ब्याह माई दादा बैठा तो माई दादा लगइहैं। माई दादा लगइहैं। हाँ। जाए था अम्मा से बताई था। हाँ, जाओ बता, डराई ना, दाग ना दीहैं। हे अम्मा। का हो बहनी? खेते गए रही तू? खेते गए रहन, प्याज आने, साग बन जाई। ठीक है, साग बन जाई। जौन भाभी नहीं, हाँ। वो कहा थी एको रुपया पैसा ना लागी। तू कहे रहे कुछ भैया से का? भैया तो कहे से रहा कि लगाए पैसा, तू टेंशन ना लिहो अम्मा। वो कहत ही ना कि एको रुपया पैसा लगाई देबो तो तोहरे ऊपर हम केस कर देब, भैया के धमकी देत ही। ऐसा है ना लगइहैं, कहाँ है मैं दहिजरी पुतऊ पूछी थे चल के। वही कौड़ा बैठा है, जौन वो कहत है, जौन वो सुनत है, वो कहत रहे, "हाँ ठीक है, एको रुपया ना दिया भाई, हम घर में रहे, बरामदा में बतुआत रहे, हम सुने ना कुल बात।" हाँ। माने ओका हम पैदा किहे ना कि उ हम्मे पैदा किस तो ना लगाई एको रुपया। जाओ उन्हें से पूछा। ऐसा है ना लगइहैं, जाई तबे खबर ली था इनके दहिजरी पुतऊ के। दिमाग खराब कर दिन, शादी ब्याह हुआ था कि नौटंकी। अरे आराम से रखती हो अम्मा, काहे पटकत हो? अभी तो तसलवे पटकन, अभी तुहें पटकब बाकी बचा है। का होई गवा? का नहीं होइगा, का कहत ही तहर मेहररुआ? हमार मेहरुआ का कहत? पैसा ना लगेबो कभी हाय में ही है। महतारी, हमरे एको रुपया ना है, हम पैसा वैसा ना लगाए पाइब, ठीक है? काहे ना लगेबो, घर से बहरे निकर जाओ। हाँ, निकर जाब, घर से बहरे निकर जाब, और का? हाँ, लेकिन हमरे पैसा ना है। मर्जी रहो। हमरे दम पर ना ठानी हुआ शादी ब्याह। हम तुहें पैदा किहे ना, तू ना हमें पैदा किहो, ठीक है? हाँ, सही है, तू हमें पैदा किहो, लेकिन ना है पैसा, तब जाई कहूँ चोरी करे, हम ना दे पाई पैसा वैसा। तो हर घड़ी घरे ना बैठा रहा करो, जावा करो, काम करा करो चार पैसा के। अब हमार मन कही तो जाबे करब। हाँ, पैसा काम है। पैसा काम है, हमरे एको रुपया ना है, हम ना दे पाई। तब तो कहा था ना कि अम्मा टेंशन ना लो, दियबे। हाँ। अब का होइगा? कहत रहन तब कहत रहन ना। अब कौनो बीमारी पकड़ लिहिस? अब हइये ना पैसो तब का हो? पैसा उड़ गा कहूँ बयारी में। हाँ, अब ना है। जाओ अपना ठाने, हमरे दम पर सभे ना ठाने। हिस्सवा में ना देबे। ना दिहो हिस्सवा महतारी, जाओ। तब निकरो, यही लागे निकरो यहाँ से, जाओ, तापो। कहूँ ना जाबो आप। हम बारे हैं कौरा, ना तापो, जाओ यहाँ से, चलो दोनों जन भागो यहाँ से। कौरा बारी होए तो लकड़ी हम चीरे रहे, ठीक है? खरीद के ना आए लाए रहा लकड़िया, हमरे रहा। हाँ, रहा होई तोहार, हम तापब ही, जाब ना, हमरे पैसा कौड़ी एक्को रुपया ना है। खाना खायो ना घरे? हाँ, ना खाबे। भैया, बियाह तो हम अपने बल पर ठाने हैं, तोहार बप्पा परदेस कमात हैं, कौनी मेर कर्जा वर्जा लइके बियाहवा तो हम कइ देबे, ओकरे बाद में तुहे हम बताइत हैं। हाँ, जाओ, जाओ। जाओ। इहे तो हम चाहत रहन कि पैसवा ना देक परे। हाँ, अब खुश ही हो? हाँ। हाँ, तो अब खुश रहो। खुश तो है ना, अब लागे लागे कि हमार कहा करत हो। हाँ भाई, अब जवन तू कहबो वह हम करब। ठीक है। ऐसे पहलन से करते तो काहे कहते लइके चलो नैहरे? हाँ, तो अब नैहरे ना जाओ, ये खाओ, यहीं रहो, ठीक है? हाँ, घूमो अपने मन के, जौन मर्जी कहे जौन करो। अच्छा, तब सड़िया लइ देबो अब? अब सड़िया लइ लियो, ओकरे बाद में, हाँ, जौन तोहार मर्जी कहे, हीरा मोती सब गढ़ाओ। अच्छा, ठीक है, तब काल चलो लइ दियो। हाँ, ठीक। ठीक है। हे प्रधान भैया। आओ काकी, आओ, इधर होइ जाओ साइड। तोहरन घरा जात रहन। अच्छा, अच्छा, का काम है काकी? ए कहत रहन कि बिटिया के बियाह ठाने हैं। हाँ, ओका तो हम जनते हैं। त पैसा कौड़ी भैया दिए कहते नहीं हैं। के, बाबूलाल? हाँ। मने काहे नहीं दिए कहत है, इतना रुपया सार कमात है तो? कहत है कि हम ना देबे एको रुपया। ऐसा तो ना है कि अपने मेहररुआ के कहे में चलत है? हाँ, वही बतिया मानत है भैया, का करी? अब करे का है, एक बाजी आए के घरे उन्हें समझाए दीत है कि जब तू उनके ना है तो मैं तोहरे काहे के भैया? सही बतिया कहत है भैया, काहे कहो, देखो का कहत है, पूछ के देखो। तो अब्बे तोहरे घरे हम आइत है। ठीक है। और वैसे तू टेंशन ना लेव काकी, रुपया पैसा के मदद हमहू कइ देबे भाई। प्रधान का करे भैया, पहले कहत रहे कि देबे, अब का जनी का होगा, कहत हम 1 रुपया ना देबे। काको पुरनिया है, ज्यादा रुपया कमाई न पावत हुइहैं, है ना? तब। अब यही सारे का आशा रहा, अब वो नाही करत है, तब दिक्कत तो हइये है तोहरे लिए। अच्छा चलो ठीक है, तू टेंशन ना लियो, अब्बे आए के तोहरे घरे हम उन्हें समझाए दीत है, भाई जात रहन बलरामपुर, थोड़े काम है। ठीक है भैया। हाँ, परेशान ना हो तनको तू। ठीक। कुछ मदद हमहू करब भाई, रुपया खाई। हे भैया। का हुआ? गुस्सात हो तो काहे? का हुआ, काम बताओ। अम्मा से कुल बात तू कह दियो, अम्मा तब से रोते हैं, ठीक है, जब हमें देख लिया तो रोइबे करत, काहे उनके ऊपर कुल छोड़त हो, जानत हो बप्पा अकेले कमवैया हैं। हमरे रुपया पैसा ना है बहिनी, रोवे और चाहे गावे, ठीक है, हम कुछ ना कह पाए। बड़ा भाई हो भैया, तू ही गार्जियन हो, बप्पा के ना रहे के बाद तू ही रहबो, ठीक है? अरे भाई, बड़ा हन तो ओका खरती का करी, जब हमरे रुपया पैसा ना है तो कहाँ देबै? तू ही तो अम्मा से कह रहे हो कि सदिया करो। हाँ, तो कहे ना, कहे ना, हाँ ना, जब रहा पैसा तब कहे ना, हाँ, अब पैसा ना है। तो अम्मा तब से रोते ही भैया यार, और भागत ही, हम का करी, हमार तो टेंशन हुआ था, हमार मन कहत शादी ब्याह हम करबे ना करी। अरे भाई, काहे ना करो शादी ब्याह, अम्मा पप्पा ठाने करबे करिहैं उन, जहाँ से पाई। तो भाभी कहे में चलत हो ना? देखो, उल्टा सीधा बात ना कहो, नहीं मार जाबो, ठीक है ना? भाभी कहे हम करे रहा भैया तू का, लेकिन ठीक है। अब हम ओका सब दुनियादारी ना जाए थे, हमरे सामने रोओ ना, ठीक है? अम्मा बप्पा से बताई दी, बप्पा हुआँ टेंशन आन है। तो अब का करी, हम चली सबका टेंशन दूर करी, कहूँ फांसी ना लगाई ले, ठीक है? हमरे रुपया पैसा ना है तो हम ना दे पाई। तू का इतना बड़ा करी नहीं लायक खत्ती थोड़ी करे नहीं। अब हमसे छोट ही तो हमें ज्ञान ना बताओ, हमें पता है काव ठीक है काव गलत। ठीक है? मुँह नाई देखत है तनिको भर। हम काहे के मुँह नाई देखित है? अम्मा के ना तुहका तकलीफ होइ जात है कुछ ना, तो अम्मा मरी जात ही रोए रोए, और तुहका तनिको नाई हुअत बाटे। हमें नाई हुअत है, हम कसाई हन बस, ठीक है? जाओ तुहू अम्मा के बगली बैठ जाओ, तुहू रो, उनहू रो, हमें रोए से कोई के फर्क नाई पड़त। ना सुनबो भैया तू अब। को बाबूलाल? का प्रधान जी? तुहका तो पता ही होई पंचायत का करे बैठावा गा है। अब भाई हमें का पता कि पंचायत काहे होत। और आदमी कहिया हम ऐसे नाई बुलायन कि घर के बात तुहरे सबके घर ही में यहाँ रहे, बाहर वाले ना सुने ना हंसे। हाँ, ठीक तो है? का भवा? अब भवा का, तू ही मेरे के काम करत हो, ना हंसो ना दांत केउ देखे। तो कौन काम करे थे प्रधान जी? आखिर में यहाँ जब तोहरे बहिनिया के सदिया ठना है। हाँ। तू पैसा न देबो तब तहार एक ठो जौन बूढ़ बाप है वो लगाई? केतना वो कमाई ली तब लगाई? प्रधान जी देखो, हमरे जब रुपया पैसा ना है तब कहाँ से लगाई? तोहरे रुपया पैसा ना आए है? हाँ। ज्ञान बतावत हो, मेहरारू कहे म चलत हो, इनके कहे म चलत हो। इनहीं तुहका पाल पोस के इतना बड़ा कइ दीन ही। अरे भाई, हमसे कौनो चीज पूछ के किहिन ना? तुमसे पूछ के नाहीं किहिन ना? अरे प्रधान जी, ऐसा ना कहो, इनसे हर बात पूछ के राय लेके कि हाँ शादी कइ जा, कहिन हाँ करो, कोनो दिक्कत नाहीं है। भैया, इन्हीं बल पा बिहावा ठानेन रहा। तोहरे बल पा बियाह ठना है, ओकरे बाद में बताओ कि हमसे पूछ के किहिन ना। अब पूछे वाली कौन बात है? मने सज्ञान बहिन होई के तो कैसे दिए ना करबो तू? अरे करें, अब अम्मा पप्पा हैं, करें प्रधान जी, कौन दिक्कत? अम्मा पप्पा हैं, देखो भैया, हम पे हाथ ना उठाए, पर गुस्सा इतना तेज लागे कि अब मार बैठा दो तीन थपड़ा। प्रधान जी, ई बताओ, अब उनका सबका वाली करी तो मेहरारू से जाए, मेहरारू वाली करी तो उनसे सबसे जाए, ई बताओ हम करी का? तुमका करे कुछ ना है, तू पैसा लगाओ और मेहरारू के अगर कायदा कानून ठीक होए तो राखो, नहीं तो भेज दो जाए अपने नैहरे मरे हरामखोर। हम ना लगावे देब पैसा, ठीक है? ना लगावे देबो? मेहरारू छोड़ दी है नहीं, बहन महतारी करती। आखिर कौन तोका ऐसा दुश्मनी है कि तू पैसा ना लगावे देबो? हम ना दियाई दिया पैसा। सभे घर बनावत है, तू घर उजारत हियो। हाँ, घर उजारी तो जौने समझ लियो। जौने समझ लियो। कतन्नी का देख लो, जबान लड़ावत ही हमसे, प्रधान होई। अरे प्रधान जी, सबसे पहले तू एका जान लियो, उ बहुत धमकी दिया थी, ठीक है, वही पाए हम पीछे हटित है। कौन धमकी दिया थी वो? उ कहती कि कहूँ पैसा लगायो शादी ब्याह में यहाँ, तो हम जाबे केस कइ देब तोहरे ऊपर, हम चली जाब नैहरे। तू पैसा लगाओ, प्रधान जी बैठा है, गवाही हम दिया। तू के फंसाई दियो। हम का फंसाई दियो? कह के करवा के? हम ही कह दियो। ज्यादा हम बोलित ना है ना, मेहरारू के मुँह हम कम लागित है, नहीं तो जवन झापड़ मारी थी कि अनराई जाती हो अब तू। कतन्नी का जबान चलाओ तू, खाली वहीं बैठी रहो बस, हरामखोर। अब ये कहती कि नैहरे चली जाबे, हम हुआँ से तोहरे ऊपर केस लगवाए देब, यस करवाए देब, वस करवाए देब। तू बेहिचक होई के, निडर बन के तू पैसा लगाओ, ओकरे बाद में जौन कुछ होई हम सब देख लेब। तो ठीक है, कौनो थाना पुलिस कुछ होई तो हम देख लेब। ठीक है, कौनो हम बताई देब कि धमकी देत रही इनके मेहरारू भाई, तो का परेशाने ना हो। कितना खर्चा बैठत है काकी? 4 लाख भैया। 4 लाख बैठत है। अब बताओ काका, बूढ़ पुरनिया आदमी है, कहाँ इतना व्यवस्था कर पाई है? प्रधान जी, हमरे अम्मा 3-4 दिन से होइगा खाना नहीं खाती, देखा था मुँह लटका जाता। तू काकी खाओ पियो, टेंशन ना लियो, कुछ मदद हमहू कइ देब भाई, हमहू तो हर लड़का होई। ठीक है? अब कुछ सरकार से मदद करवाई दिया। ठीक है, ओके। पैसा लगायो, ठीक है? पैसा हम अबहीं तक लगाउतो रहन प्रधान जी, पूछो इनके, चोरी चोरी 20,000 रुपया दिहन है अम्मा के। देखा था? चोरी दिया, हम जानता है ना, अरे यही मेरे का तू करा था। बकचुआना रखतिन ताकत ही। बकचुआना का का ताकत? अब बोले ना, बात बहुत होन जात है। हाँ, जाओ तू हमार घर देखो, हमार घर ना देखो। ज्यादा घर हम देखे रहा, हम देखेन। हाँ, जाओ। मेहरारू के हम ना चलो, नहीं बर्बाद हो जाबो। अरे ना चलबे हम प्रधान जी, तू कोई दिक्कत ना लियो, ठीक है? काकी बैठा है, दिन मामला अब जाई थे हम। ठीक है। ये अरे सब बहुत आवा करत है मामला भाई। ठीक है प्रधान जी, दिक्कत ना है, हम लगाए। ठीक, ठीक। हाँ, हम पैसा लगाए। जाए थे काकी, नमस्ते काकी। नमस्ते भैया। हे, नीक काव करिन है? हम ऐसा जैसा है ना, वैसा चली जाब। अपने अम्मा पर जाके कहबे रोए रोए कर। हाँ, तू जाओ, कह दो, जाओ। हाँ, जाबे कह दो, कह दो मारत गरियावत, तो खर्चा पानी नाहीं दियत है। हाँ, जाए तू अपने अम्मा पर कह दियो, अब चाहे प्रधानमंत्री से कह दियो, हमें कौनो दिक्कत ना है, ठीक है? अपन बैग वैग ले लियो, ओकरे बाद जाओ। तू ही रहा दहिजरी पुता, नहीं कुल लइके हम जाइत है। हाँ, इन्हें कुल लइके, हाँ, जाइत है। जाओ ये बड़की दीदी, तू टेंशन ना लियो अम्मा, ठीक है? अब उन्हें जाए दो, प्रधान जब कहि गए है ना, ठीक है। तो कौनो चीज का दिक्कत ना हो, शादी ब्याह धूमधाम से होए। जाओ अब खाना खाओ, ठीक है? और रोओ गाओ ना। जाओ। खत्म।